हाय फ्रेंड, कैसे हा सबई? ठीक ठाक हा ना? चला बढ़िया चाही। आज तुमका सबका बताउब, जौन जल्दी घिर जात है, नाइट फॉल होइ जात है, वहके दवाई बताउब। लेकिन दवाई बतावे से पहले हमरे चैनल पे आवा तो सब्सक्राइब कइ द्या, लाइक कइ द्या, कमेंट कइ द्या। अच्छा, चला बताई ता, सुना। दुइ ठो इलायची ल्या, का लेबा? दुइ ठो इलायची। संझा के गरम दूध कइ द्या गाय के, गाय के दूध रे, अच्छा। वहमा डाल द्या किशमिश, 2 से 3 चम्मच किशमिश डाया और चार से पाँच ठौर छुहारा डाल द्या। सवेरे उठ के बोक डाया मंजन कइ के। अच्छा, ओके बाद मा बताई दान कि इतना ताकत आए जे कि मरबा मेहरारू के चुगुद्दी पट्ट से फाट। और नाइट फॉलो दूर होइ जे, अई जौन पातर पातर देखात हा, हड्डी वड्डी नस वस कमजोर हो चली जाती हैं, ई सब सही होइ जे। ठीक है, और या एक कसरत दुई ठवर, खाली दुइये कसरत करे का है, 30-30 दिन दुई कसरत कर्या, मिजाज एकदम टनटनाए जे। अरे बताई ताना उजाड़ एकदम लोहा होइ जे, मरबा जहाँ देवाली छेद करे के ताकत होइ जे, समझता? तो याका आजमाए के देखा, ओके बाद हमसे मिल्या, आए के वीडियो में कमेंट कइके बताया। ठीक है, यही इतना कइके, यही इतना स्टेप फॉलो करा, ना सही होइ जाए तो बताया, झरे वाली समस्या दूर। और हाँ, चैनल पे आवा तो सब्सक्राइब और लाइक कइके जाया, काहे से कि अबहीं नवा चैनल बनाए ही, और तो सबई सपोर्ट करबा, आगे चला जाए। अच्छा, सब्सक्राइब कइके जरूर जाया, कमेंट कइ द्या और ई ट्रिक जरूर अपनाया। ठीक है, ज्यादा खर्चा ना है यार, खजूर कतने के मिलत है, छुहारा किशमिश कतने के मिलत है, आधा एक पौवा दूध कतने के मिलेगा आएके, बस इतने के खर्चा है, बाकी सब घरेलू इलाज है। मारा टनटना जाए मिजाज, ठीक ठाक होइ जाबे यार, ई सब आनी पानी निकरे वाला सिस्टम खत्म, समझता? मारा दबाए के चट चट बोले, तब जाना कि हाँ मजा आए।